बोले, वो गिट पिट इंग्लिश बोले, वो गिट पिट इंग्लिश बोले, मेरी ननद बड़ी होशियार, वो गिट पिट इंग्लिश बोले। ओ मेरी ननद बड़ी होशियार, वो गिट पिट इंग्लिश बोले। वो गिट पिट इंग्लिश बोले, वो गिट पिट इंग्लिश बोले, मेरी ननद बड़ी होशियार, वो गिट पिट इंग्लिश बोले। ससुर को फादर बोले, सासू जी को मदर जी बोले, मेरी ननद बड़ी होशियार, बड़ी सॉलिड इंग्लिश बोले, मेरी ननद बड़ी होशियार, वो गिट पिट इंग्लिश बोले। सासू को मदर जी बोले, ससुर को फादर बोले, मेरी ननद बड़ी होशियार, बड़ी सॉलिड इंग्लिश बोले, बड़ी सॉलिड इंग्लिश बोले, बड़ी गिट पिट इंग्लिश बोले, मेरी ननद बड़ी होशियार, वो तो गिट पिट इंग्लिश बोले, मेरी ननद बड़ी होशियार, वो तो गिट पिट इंग्लिश बोले। अरे वाह बड़कई जिज्जी, अरे अब की अइहैं चंपा चमेली दीदी तो बच्ची तो इन्हन के सामने सुनायो। ठीक है बड़कई जिज्जी। अरे याद आ गए, एक ठे गाइस रहे हमरे मइके मइहाँ बिटिवा है गौनई, तो सुनाई दीना। अच्छा काट लियो हाली हाली, बुढ़िया उता वही चाह नाश्ता लइके। कहिस रहे जल्दी हम चाह नाश्ता बनाए के लइके अउबे, जल्दी पूरा पहाटा कटि जाए का चाही। अरे बड़कई जिज्जी, यहो शुक्र मनाओ के बुढ़िया लउता ही चाय नाश्ता भला, नहीं तो कहाँ हम पंचे काटि के जाइत रहन तो कहूँ बनाइत रहन तो कहूँ खाइत रहन हर साले। कबो वाला ई कबो खेते मइहाँ कि हमका पंचन का चाह नाश्ता बनाए के लावे। अरे तो अब की जौन है कि बाबूजी अपने ससुर जी हैं ना, तो ई थोड़ा पोच धरे रहत है, थोड़ा हमारे पंचन के तरफदारी कर दिया, समझाए बुझाए दिया, नहीं तो अस रहत रहा तो बुढ़िया के को समझावत रहा, कहू समझाइन वाला नहीं रहत रहा। अब ससुर आए से हमहू पंचन का बड़ा आराम है, थोड़ा वही समझाए दिया कि ई बित ना करे के चाहिए, वो काहे वही दिन परसा वाले वही मा बात मा बोले रहे कि ई बित नहीं करा जाते, और जौन है कि ठीक नहीं रहते, सबको का कही। अब वीडियो तो मा BR BL channel में पड़त है, तो मनई का कहिहैं, सब देखिहैं, तो ई बित के सासू ना बनाओ, अच्छी अच्छी बनाओ। तो वही थोड़ा समझाए दिया तो थोड़ा कंट्रोल में रहत, कंट्रोल में, और नहीं तो फिर वह कंट्रोल से बाहर हो जात। हाँ, हाँ, ये तो बात सही कहे, जौने दिन से ससुर जी आए, थोड़ा कंट्रोल में तो रहत बड़कई जिज्जी। चला, पूरा खेत कटि गवा, बंधी गे बोझ। चला, चली भी घर का पनपिया वनपिया करी चले। अरे बड़कई जिज्जी, अब तो बुढ़ंची आवे वाली रही, चाह नाश्ता लइके हियाँ बैठा चुप्पे, उते वही अपन करा जाई चाह नाश्ता, ए नहीं तो घर में जाइए फिर वह चौका बासन रोटी में जुटे का पारी, चुप्पे बैठे पे बनाए का पकौड़ी चाह लउते होई। अरे मंझिला चला चाह नाश्ता का ना बनाई अब, अब खाता अब तक आ जाता है, पूरा खेत कटि गा, अब बोझो बांधी गए। चलो चला जाए घर का, हुए करा जाए नहाए धोए के अब चाह नाश्ता। चला चली मारी वही मइहाँ धोतीवा मइहाँ सब लाग है, सब लपटियान है कसी के, गेहूं सब मारी वही में खजवात है, रोआवन मइहाँ। चलो नहाई धोई चले, वही बदली चले। अरे बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, ऐसे के निहारत ऐसी सुनत हो? का चटकीला भतार काटो, का आए अब कौन रहन लइके आयो कि तुम्हारे खेते का काम मूरी उखाड़ी डारेन कि धनिया उखाड़ी डारेन? अब गेहूं काटी त अपन ये खेते में, अब तुम्हारे खेते में गाबो नहीं भयन। कौनो रहन लइके आयु ना, तो यहाँ हंसिया लिहे न हंसिया, जाने रहे हो। मारा रहे बड़कई जिज्जी के एको हंसिया भतार काटी के। हमरे पिंकीवा के बापा से साड़ी मंगावत रही, साड़ी बतावत रही, चलो, चलो हुआँ बरेली के सुपर मार्केट, चलो साड़ी लइके आ, चला रहा बरेली के सुपर मार्केट से। भतार काटी मारे यहाँ हंसिया एक ठैया। हाँ? देखा बड़कई जिज्जी, आ छोटका मंझिला वरी, मुंह बंद करे रहा। जरूरी नहीं कि हर समय जौन है कि लड़ा के मूड बइहा आई थावे। कौनो कामा से आई सकी थे कब्बो। ओ देखा चटकीला भतार काटी, ओ देखा, ये कौन काम से हमरे लगे कतना इम्पोर्टेंट काम होई गा यही का भतार काटी कहिया। तब ना सुनिहा तो जाओ, बहुत बहुत जरूरी काम लइके आन खबर, ना सुनिहा तो जाओ, जाइत है। जरूरी खबर? कौन जरूरी खबर बा चटकिलिया, बताई जल्दी। अरे जल्दी बताए, नहीं तो हमरे पेटे में यहाँ गुड़गुड़ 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 होए लाग। मारिए जौन है शंका न किए। अब्बे का गुड़गुड़ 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 होए लाग? अब्बे तो कुछ नहीं गुड़गुड़ गुड़गुड़ होए लाग। मटकाओ, अब्बे अपने घर में देखा जाए कौन तमाशा हुआ तो, कौन तमाशा, कौन लीला हुआ तो देखा तो जाए। पूरा गांव का मनई बटुरा है। काया हुआ तो चटकिलिया, ए चटकिलिया, बताए दे, नहीं तो हम कहूँ हियाँ बेहोश ना होइ जाइबा चटकिलिया। कौन तमाशा हमरे घर मा आखिर होत है? को है हमरे घर मा? अरे बूढ़ा बुढ़ऊ दुइ जने हुए हैं, आ झिनकवा का बाप तो नहीं कामे पर गवा। आई रे मोरी मैया, अरे पूरे गाँव मा हाली हल्ला, पूरे गाँव मा खबर आगे हस फैली गए। आ मोटकाऊ हियाँ जौन है खेत काटे मा जुटी। मोटकाऊ, तुम्हार जिंदगी बर्बाद होइगा, जिंदगी देखा तो जाए घर मा। मोटकाऊ, हमका तो तुम पर तरस आवत है, तरस। ऐसा कौन काम होइगा तो हमार जिंदगी बर्बाद होइगा? अब सीधे साधे बताइ दिए भतार काटो, नहीं बहिनी, ये हंसिया से काट डरबे तुमका। हाँ, ज्यादा अगर झूठी फुरी अगर कुछ हमरे घर के बारे मा यहाँ पंचायत करन तुमका बहुत मजा आवत है जौन। मोटकाऊ, ना मनतू हो तो जाओ देख लियो जा, जा मोटकाऊ, हमेशा हम झूठी नहीं बोली तो मोटकाऊ, जाओ, आ जाए तो हमहूँ, बस यह बतावा आए ना है कि तुमका खबर ना होई, बताई दे जाए तुमका मोटकाऊ। बड़कई जीजी, ए बड़कई जीजी, ए बड़कई जीजी, अरे उठो, घर मा देखी तो चले का भवा, जल्दी उठा बड़कई जीजी, कहूँ बुढ़िया उढ़िया तो टिया नहीं होई गई। हाँ? हाँ, वो चलो, चल, चल के देखी चले भला। ये खबर सुन के तो हमरे मा चक्कर आ गए, चक्कर कि आखिर कौनो भारी बात तो नहीं होई गई, कहूँ बुढ़िया उढ़िया मरी मुराई गई होई। चलो देखी चले घर आई। अरे अम्मा, लाओ आरती वारती करो, देखा तुम्हार नईकी पतोह लइके आएन है, नईकी पतोह, वह पैसा रुपया वाली खूब। अब मजे से आराम से बैठ के खायो घर बारी, अब कमाए जाए के हमका कहूँ जरूरत ही नहीं ना। अम्मा जी पाए लागी, बाबूजी पाए लागी। खुश रहो, खुश रहो। मगर बच्चा या तो अनरथ करियो ना, मोटकी पतोहिया तो खुदा है, आ तो शादीशुदा बनवरिया, ये का आए करिए तो आए? अबे तो मोटकी का पता ही नहीं ना। अरे अम्मा, वही के तुम छोड़ो बात, वह मानी जाई। या बेग रखा जौन ना, या बेग भर के रुपया लाई हमार नईकी दुलहिनी। हमार जानी अम्मा ना, ऐसे हम बहुत प्यार करित है। भट्ठा पहिया जब काम करित रहे ना, तब से हमार के चक्कर चलत, तब से काम करित और साथे साथे रहित है और साथे साथे लंच करित रहन। आ जौन है कि अब शादी कर ली ना, अब खूब रुपया बेग भरी के लाई है। अब कमाए के जरूरत नहीं, सब जने घरी भरी खाओ बैठी के। मंझिलई जिज्जी, बड़कई जिज्जी, या काया हम देखित है? हमारी बड़कई जिज्जी के का होई? ई तो हमका लागत बड़काऊ शादी करके लइके आए हैं सवती का। अरे अम्मा, लाओ आरती वारती के थाल सजाओ, आरती करो अपनी नईकी बहुरिया का। अरे अम्मा, तुम टेंशन ना लियो, हम मोटकी का मनाई लियाबे। अरे घरी भरी बढ़िया चैन की नींद खायो। हाँ, मोटकी कहिया जौन हार बाहर करे मरे के पर नौकर चाकर होइहैं ये घर मा, नौकर चाकर। बहुत रुपया वाली दुलहिन है, बहुत रुपया वाली, सब कुछ है एके पास, सब कुछ, करोड़न का हिसाब किताब, करोड़न का। अरे हमारी मैया, या कुल द्याखै से पहिले मरी काहे नहीं गयन हो। अरे मोटकी देखो आइ गए। अरे मोटकी तो घबरास ना, दोनों जने रानी बन के रहो। तुम आ जौन है कि नईकी। दीदी नमस्ते। अरे घबराओ ना दीदी, हम तुम दुई जने मिल के रहा जाई, मिल के। तुम बड़ी कहिलइहा, हम छोटकई कहिलउबे। टेंशन ना लियो दीदी, कौनो तकलीफ ना दिया, दुई जनी मिल के रहा जाई, मिल के। हमका बनवारी जी बहुत पसंद रहे, त हम बियाह कर ली ना। अब भट्ठा पहिया साथे हमहू काम करित रहन, मगर हमार रुपया पैसा कौनो कमी नहीं, मगर हमार परिवार नहीं रहा कौनो, त हम कर ली ना शादी। हमरे आगे पीछे कऊ नहीं, अतना रुपया कमान के कऊ हइये नहीं, तब का करित? बनवारी जी बहुत पसंद रहे, इनका स्वभाव बहुत पसंद रहा, तब कर ली ना। अउ हमका कौनो दिक्कत ही नहीं तुमसे, तुमसे कौनो दुख तकलीफ नहीं, साथे मिले रहा जाई। एक बात बताई नहीं का, हमरी बड़कई जिज्जी के बराबरी करे के कोशिश न करियो, कोशिश। हाँ, जानी लिहो, आ हमरे घर मा तुम्हार हिम्मत कसक परी गए आवे का, कसक बियाह करे के हिम्मत ही परी गए। तुमका पता नहीं न कि बड़काऊ शादीशुदा है, तुमका पता रहा, जान बूझ के हमरी बड़कई जिज्जी के जिंदगी बर्बाद कर दियो, जिंदगी। देखो छोटी दीदी, बड़ी दीदी, आप लोग नाराज ना हुओ, हमका सब कुछ पता है। बनवारी जी पूरे घर परिवार के बारे में बताइन हमका, को को है, को को नहीं ना, पूरी फैमिली के बारे में पता है। जान बूझ के शादी बियाह हम पंचे करा गवा राजीनामा से, और ऐसे नहीं करेन, कोर्ट मैरिज से करेन है, पूरा एग्रीमेंट पक्का, पोढ़ी कागज पत्तर सब लई के। ऐसे कसक जौन है कदम ना रखी घर मा, बियाह करके आए ना बियाह। अब हमका निकाल नहीं सकतू आप लोग। अब हम आपसे इज्जत से बात करी तो इज्जत से आप लोग हमसे बात करो। अब टेंशन न लियो। अब ई घर मा नौकर चाकर सब लगवा देबे, अतना रुपया हम लइके आयन है। नौकर चाकर तुम्हें रुपया वैया लगाए दिया, हम पंचे आग जान लिहो। नहीं यह घर मा तुम कदम न रखो, जहाँ से आई चली आई है। बड़कई जिज्जी, ओ बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी हो, ए बड़कई जिज्जी। अरे मोरी मैया रे, आहा, हमार जिंदगी नाश कर दिहेन। आहा, अब हम का करबै रे? आहा, ए बाबूजी, कुछ करो। आहा। उठा मटकी पतोहिया, उठी जा, उठी जा, कुछ तो नियारा द्वारा हबे करी, उठी जाओ। हमका पता है सबका परेशानी ई शादी से। उठी जाओ, उठी जाओ भाई, बैठ के समझौता करा जाए, उठी जाओ। बहिनी होरी, एकर नेक्स्ट पार्ट देखे के लिए आप लोग जरूर इंतजार करें। नेक्स्ट पार्ट I, हमरी बड़कई जिज्जी के जिंदगी में बहुत भारी मुसीबत पड़ी गई बहिनी। अब का होई बहिनी हो? बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी, उठी जा, उठी जा बड़कई जिज्जी, तुमका कुछ होइगा तो